कथा बिना बोलाए रहा जीजा? अरे का भा बतिया यार, बतउब्या? अरे यार, अब बोलाए यहाँ बतउबो न करब्या। का बात यह बतावा? ऐसे पूछा। का बात यह दीदी? का बात यह है ना, ल्या देखा, बतवइया त ना रहे तोसी, लेकिन जब बोलाए ले आ, त इनका अब आदत देख लिया। प्रिय रघु जी, आज सब्जी बहुत सस्ती है। आज बाजार आओगे तो मैं तुम्हें गिफ्ट दूंगी। आपकी शुभचिंतक चमेली, I love you. ई बतावा, छेड़िया कहाँ बान्हब? ए, खूंटा म बन्हबे, और कहाँ बन्हबे? अरे, खूंटा म बान्हब, एका हमहू जानत ही। तब का पूछत है फिर? अरे, केकरे खेते में बान्हइ के है यार? मतलब, केहू खेत नाश करवइया का तू? अरे, वही बड़का गटवा में बांध दे है। चला, ठीक है। अच्छा, कहती रघु। हाँ। उ बजरिया में जौन मेहररुआ रही ही, हाँ। जौने से बतलात रहा तू, के रहा उ? अरे यार, ओकर सब्जी के दुकान रहा, सब्जी लेत रहे, बतलाब ना का? हाँ, उ तो हम देखे है, मतलब 1 किलो तू आलू लेहा है, हाँ। ओकर 15 रुपया होत रही, 100 रुपया पूरा पूरा दे दिहा तू। अच्छा, तब है रोज बाजार जात हन का ताजी सब्जी लावे? और एक्स्ट्रा पैसा रोज तू ऐसे दे के आवत होबे, घरे से लइके जइहे 500 रुपया सब्जी लावे बिना, और लइके अइहे 100 रुपया के सब्जी। अरे, 100 रुपया ओका देहे रे, ओकरे पास खुल्ला ना रहा यार। बतउवत ना भैया, घरे आए के बाद हमसे कि ओका हम 100 रुपया केहू के दे के आए, फिर जब सब्जी ले लेबे। अरे, मतलब खुल्ला ना रहा पैसे, तू यार फालतू है झगड़ा ना लगवावा, ठीक है कि ना? कौन झगड़ा लगवावत हाँ? कौन हमार झगड़ा लगवा लिया? बात यह बतावा। सही देहे रहेन, वापस ना करिस, पूरा धइ लेस। एक बार बताई कि एगो बात ही बाय के गचर गचर ना करा करा, हम तोका बता देत ही। आज के बाद ना बाजार चलबा, साथे हमहू चला करब, बता देत ही। हाँ, ज्यादा मूर्ख उठाओ छेड़ी मारब का सारा लेड़ी मुँह में जाए तोरे। फालतू ना बोला ना, ठीक ना होए। ठीक। बाजार जाके सब्जी आज लेके आ, मौक लिया के चले, बता। अबहीं लिया जब तोका। चला। आया तू। का रे, रुक। का बाबू? अपने अम्मी से काहे ऊंची आवाज में बात करते? हम जानते हैं बाबू, तोहरे जलन होता है। का मतलब? अब तोहरे बोले की हिम्मत है ना माई से। ससुर के नात जबान लड़ाबू, हैं? आ का रे, ई बताओ, हाँ। कहाँ जात हा साइकिल लेके? काहे का? अरे पूछी ना, तोहार बाप ही। जा तूने भौजी के टीका लगवावा। टीका, भौजी के टीका लगवावा जात यहाँ है? हर बतिया मारत रहत है काहे? और जब हम कही चला चला बैंकिया, तब तो का कहत है, बाबू तोहका बैठा के ना चला पाऊ, और भौजी के बैठा के चला ले साइकिल है। अरे बोल। तो उनका बैठा रे साइकिल फ्री चलत, तू बैठा रह कहीं जाम चलत। हाँ, जाम चले हमरे बैठे, खड़े कर साइकिल। लौट के आओ तो 5 मिनट लागे, हामी भर ली नहीं। कतौ ना जाए क्या है, ना तो हम लिया के चले के पड़े जहाँ कहब रोज। ससुर के नाती, बाबेन धाई के बाटू। घरे वाले के ना कहा करबू, बहरन वाले के कहा करू भाई। गली गली छुछुआऊ। पापा, मऊक लिया चला बजरिया। का करे तू जाए भैया? ओई चड्ढी तोका के पहिराइस है? अम्मी। यार, का करे हमार चड्ढी पहिरा दे यहाँ? अम्मी हमार चड्ढी मंगावत रही, लौते ना रहे, भी ना पहिनाई दी। कहाँ बाटू तनी यहाँ पहले तू? आ तू सब जने इस तरह पहिरे है, अगर कुकुर तोका पाई जे ना, एकदम मारे तो एकदम नोच के बहाई दे पूरा। का बाटे? ये बताओ, तू हमार चड्ढिया का पहिरा दे इन्हन का? का पहिनाई बतावा? उन्हन का जे चड्ढी रही सब फाट गया, कई दिन से मंगावत ही चड्ढी लावत हा तू। अरे गाँव में हम सोचे बच्चों न पहिए जौन पहिरा दे बाटू। कुछ न होए, चला। अब तोहार चड्ढिया जब यो फाटे ना तब पता लागे तोका। अपनो जाबे खरीदबे ना उनका खरीद के लउबे तू। अरे कुकुर छनगा देई है इनका सब जने का। हाँ तो ठीक है, अबे गाँव ना जाए देब, जाके पहले ओकर चड्ढी खरीद के लाओ दोनों मिला के। हे उतार बे, उतार चड्ढी पहले सब। कहाँ है बे उतारे उ? चड्ढी ना पहिने आए तबो। चल भैया, चड्ढी ओके लाए दे, तबे तो चड्ढी निकरिहैं ना दोनों। एक एक पागल मेहरारू बाटी। का हो रघु? अरे नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। और गुरुजी, और सब बढ़िया है एकदम? सब बढ़िया है, आपे बतावा। हमरो गुरुजी एकदम चकाचक है। कहाँ बाटू? अरे तनी कुर्सी लेके आ, गुरुजी आए यहाँ। कहो रघु, ई बतावा। हाँ गुरुजी। अपने लड़कियन के कहीं स्कूल ना भेजत हा यार? गुरुजी, उन्हन तो एडमिशन तो हम इंग्लिश मीडियम कराए दीन। कहो, केकरे कहे जौन आटे एडमिशन इंग्लिश मीडियम में कराए द्या तू? मेहररुआ हमार कहिस, कहिस हुआँ लिखाए दे का वसी। यार रघु, मेहरारू कहे मा तू लड़कियन के भविष्य खराब करता है। गलत किन का? बिल्कुल गलत कहे है यार। जानता सरकार कितनी सुविधा देती है। नमस्ते भैया। गुरुजी, आओ बैठा कहती, आओ। ये जान ला, सरकार इतनी सुविधा देती है, तू सब फायदा ना उठावे चाहता। अब देखा, लड़कियन का ड्रेस फ्री मिले, बैग फ्री मिले, किताब मिले, और तो और दोपहरिया में बढ़िया बढ़िया खाना मिलत है अलग अलग प्रकार के। गुरुजी, ये नहीं सब करे यहाँ का थी। का करे यहाँ ये? घरे गार्जियन तू है, अब तोहका खुद समझे के चाही ना। अरे गार्जियन है, जब हमारे घरे में कुछ चले पावे तब होए ना, सब हुआँ कराए दे हैं। अच्छा गुरुजी, एक बात बताओ हमका। हाँ, पूछो। मतलब आपके लड़के बच्चा कई ठी हैं? हमरे एक बिटिया, एक बेटवा है। अच्छा, तो उन्हन पढ़ावत लिखावत होबे ना? अरे राजू, बिल्कुल पढ़त लिखत हाँ सब। कहाँ पढ़त हैं गुरुजी उन्हन? इंग्लिश मीडियम में। इंग्लिश मीडियम पढ़त हैं? हाँ। कहो गुरुजी, एक बात बताओ हमका। का? आपन गदेले तो इंग्लिश मीडियम पढ़ावत है, और हमरे गदेले कहा था चला हियाँ का थे पैरामारी में पढ़ाई। पैरामारी में ना यार, प्राथमिक विद्यालय होत। हाँ। अरे यार, पढ़ावा भाई, जानता हूँ सब तोहरे सबके ताई बने है। मतलब आपके लड़के बच्चे के ताई ना बना, सिर्फ हमरे गदेले के ताई बना है। देखा रघु, जौन ई सरकार स्कूल बनवाए है ना, एक गरीबे लड़के के ताई बना है। मतलब गुरुजी, जौन बड़वारे घरे गदेला है, ये सब प्राइमरी में ना पढ़ सकते ना? काहे ना पढ़ सकते हैं? जब गुरुजी बड़वारे गदेला प्राइमरी में पढ़ सकत हैं, तो काहे ना कहीं पढ़ावत है हमें? मतलब अपने बेटवन के ऊपर भरोसा ना है, हमें ना पढ़ाई कर पइहैं। नहीं, भरोसा सबके, बाकी जौन आटे मनई के सोच या अलग अलग कि हम हुआँ पढ़ावत है, हुआँ पढ़ावत है। अब तो और सरकार जौन नियम निकाल देबा ना, पता है तक इहो इंग्लिश मीडियम हो गया है। अगर ये पहले होइ गया होत ना, तो गुरुजी आज हम सब का होती घरे छेड़ी के लेड़ी ना बहारत रही, हम का तो आज नौकरी करत होई। क्या बात करता रघु, हम तो कहते लड़कियन के अपने भेजा, हमसे जितना बढ़िया हो सके उतनी बढ़िया शिक्षा देब इनका सबका। हम गुरुजी पढ़ाब एक शर्त पे। हाँ, बतावा। अपनो गदेला स्कूल में लावत, हम अपनो गदेला का एडमिशन कराउब। अरे भैया, अब हुआँ एडमिशन कराए दी नहीं जौन आटे, अगर इहे सलिया पूरा हो जाए, अगले सलिया लायक पढ़ाउब। तो चला ठीक है, हमहू तब कराए दे, का करी, अगले साल हमहू लायक कराउब। चला ठीक है भैया, जैसे तोहार इच्छा। ई कहते जौन पिछली फीसिया बाकी है, दे दे। कहो गुरुजी, सरकारी स्कूल में फीसो लागत है? अरे भैया, एकरे पहले लागत ना रही ही। चला दे दीन जे। ओकरे बाद गुरुजी, यही सब स्कूल में सबको आप सब रकम रकम खियावत हा। गदेला सारे कहते नहीं पापा, जौन स्कूल में बना रहा, हम ओका खाबे। अरे भाई, सरकार हमका सबका दे दिया है, हम सब खवावत ही। नहीं, ठीक करता, खियावत है, हम ना कहते, बहुत अच्छा करता है। लेकिन ये गदेलो तो बिगड़ जाता, हाँ, घर आके फरमाइश करता, हम ई खाब, ऊ खाब। हाँ भाई, तो ओका लाग पूरा करना, उ तो है जिम्मेदारी है। चला ठीक है, चलता ही हम। ठीक है गुरुजी, नमस्ते गुरुजी। नमस्ते। अगर कौन नमस्ते। कुछ उल्टा सीधा बोले तो गुरुजी माफ किया। अरे नहीं, नहीं, ठीक है। चला। का हो झंगरू, तोरे अखिया के पेचिस पड़ा था का हो? काहे, का भा? का वाई करता तू? अरे नाली बनावत ही, और का करता है? ये पैम्पिया डाला पानी जाए बरे। अरे नाली बनावत है, पानी जाए बिना हम कहते वो हमूर बनावा, ठीक है ना? चकरोटवा ना ओड़ियाई दे भाई। कहो, चकरोट कहाँ ओड़ियाई? हम देखावा, कहाँ ओड़ियाए बाटे? अरे तो का भाई ओड़ियावत है? एके मनई आवत जात हैं। पहले हमू देखा अपने टटिया के सीधे पे ही। अरे तो टटियो चकरोटवा बाने या भैया। कहाँ चकरोटे पे है? 8 फीट चकरोट रहा, देखा पहले 8 फीट छूट नहीं ने। तोहका देखा ने, कवन 8 फीट, कवन 8 फीट बतावत है? सब ओड़ियाई हम चलावत है, चकरोटवा कह दिया। अब बतावत है का वथी कि हम अपने के हम बाने ही। हाँ, ओड़िया जा, जौन करत हो कैले। अरे तो ऐसे कैसे ओड़िया बेगा सब भांटा मनई। ए, हाथ ना लगाए। ना बताओ वही। ए, का वाटई होत है आय? मतलब ये तू डंडा लग मारे है, ए बाबू। हियाँ दे डंडा लग मारे आए बाटेन। अरे तोहार दिमाग खराब है का भैया? हम बकरी चरावत रहे, ऐसे ले चली आवत है, गोहार सुनत ही। अरे बहाने तो मारबे करबू, डंडा लग मारे। का भा, का भा? नाली झरत है, तउआत है आइ के। रामसुख काका, पहले एका देखा ध्यान से, देखा ई चकरोट आवे जाए बिना बना है कि तोका पाइप डाले बिना बना, ई बताओ हमका पहले। अरे त आवे जाए बिना बना है, ते की जाबे उबे कि हमरे दुअरवा का उबे जाबे? मतलब है यार, तू ऐसे ओड़िया के धइ देबे चकरोटवा? कहाँ ओड़ियावत है? हमरे सबे का आँख ना आया है? नहीं, का भाई करता है? ई का बा? हाँ? और क्यों ना आवत बोला, तू ही ना आवत है हमेशा। अरे, तू हमरे न जरस मत, मैं एका सब निपोर के धइन देता। वो पानी भर देबे, वो की चेंटा पेंटा कइ देबे, चाहे केहू आवे जाए ना। तोरे गाड़ी हो तो और न जिए देते, तो का साइकिल है, चढ़े गाड़ी जुहाबे न करे। अच्छा, चला तू घरे, घरे चलत बताई हम। उनका ओड़ियावे दे, जितना ओड़ियावे क होए। ये कुछ ज्यादा खिलावन के वंश बोला थी। आ जौन तू मशीनिया गाड़े आ, टंकिया चकरोटवे बनाए बाट्या, ओका ना देखात? ए रामसुख काका, सुना, अगर टंकी पे चकरोट होए ना, तो ओका तुरंत हम टंकी हटाए देब। हटाए बाटे, वह मुँह से बोल ना बस पिचिर पिचिर। चला घरे, खोदे दे इनका सबका, का अपने सबका का जाए, और तो क्यों ना आवत बा गाँव के मनई बोले। अरे तो हम कहत है, ये ऐसन करिए यार झंगरू, मान जा बात, ठीक है ना अब? हम पैम्पिया डाल के मून देबे यार फिर। अरे तो हम कहती पैपिया हमन डाल देबे, और कंचित गाड़ी हम चली के पैपिया फूट जाए, तब हो झगड़ा करबे तू सब। चरचर रही है वो, जैसन झुरान का होली पापड़ चरचर रही है। अरे तो हेमू का करे है गाड़ी है, हेमू है चरचरा भैया। अरे मान ला ट्रैक्टर उक्टर जाता है, चक्का चले गवा, अब इतना पातर को हो चला जाता है, वो हारिस वो काटत चला होता है, हारिस तू कटबे त कहाँ जाए बतावा? बहुत काटत चला है, तू सब ना कटतू ना। इनका ई संग मजाल, इनके सब जने हमेशा का होगा थी, खुजली होत रहा था पिछवाड़ा में। और तू जौन उंगली करत रहत है? आ जाए, हम का करत ही? एका सब भैया सही कइला, ठीक है ना, हम बता देत ही। कुछ ना सही होई, समझे? नहीं, उखाड़ फुखाड़ सब फेंक देबे का हम। का उखाड़ देबे? का उखाड़ देबे? हिम्मत है, हिम्मत है, उखाड़ देबे। बताओ, मैं मारा, मारा बा। अब भाई मारी है। दा हिम्मत है उखाड़ी फिर। मारे चला हाँ सब जने। मारे चला, दुआरे चढ़ के आए, कचकचात गया बे, कबोधन छाटे है दुजनी। अरे हम कहते उनका समझाते, केथा बिना तू बसवा ले चला आए बाटा। खूब केथा बिना डंडवा लेके आऊ हमरे दुआरवा। अरे तो हम बकरी चरावत रहे, छेड़ी खेत में बान्हे करी तब लाई चली आया, समझे कि नहीं? हाँ, हाथ में डंडा लिए मार हो लगत मारिए ना है। अरे भैया, हम इन्हीं के लिए आई जाए आ रहे समझावे, तोहका मारे ना आए रहे। हम कहते लिया जाए, तब का तुहूँ कचकचाए लागो फिर? इनका समझावत ही कि ना समझावत ही? बाकी तू सब गलत करता है, साफ है देखात बात, का करी, दुई बात ना बोली। हाँ, बहुत गलत करता है। हम कहत है 8 फीट नाप ले, अपन जौन मर्जी का तवन करा हम। तू नापा, 8 फीट नापा, चकरोट ना होत बताया। हमार बात सुना, गाँव के माउर जौन दू चार छह मनई हो ना, सबके बोलाए ला, पंचायत कइ ले। सब साले दोगला है, बतावत या तू हमका कहानी आई। हाँ, तू ही देख, बहुत अच्छा है ना, सत्यवादी है। पाइप न डाली तो किचकिचा जान, तो चेहटा हो, पाइप डालते जो चेहटा ना चकरोट है, तो आज तो तब तोरे जलन होत गया। पाइपिया डाला हमें का ना, पाइपिया तू अपने केम डाला यार। अरे तो यार, जहाँ डालत है, हुआँ कौन दिक्कत क्या तोका? अउ का करत है? पानी चला देते, जौन रास्ता में चेहटा होइए, तो ओका केउ है जिम्मेदार? बताओ। वही बिना ही डालत है, जौन आज तू परपरात हा, दूसरे बिना ना आए। चला, तोका जाए जुगाड़ करता है, झूर रहे रास्ता, चला। हाँ, जा हियाँ से। जाइए साइकिल से, ऊपर से आए यहाँ इनका। अच्छा, ज्यादा ना कचकचा, जान ले तू बाप पूत कैसे ना है। हाँ, चला जा बस। एक नंबर कुल्हरी के धार रहा तू सब। तुहूँ जान लीन जैसे बाटे, तोहरे पिछवाड़े में कीड़ा काटत है। अरे तोहरे काटत है, देखत ही, तब आव ही मरवावत बाटू। ए बेटवा, शांत रह, फटाफट डाला ना है साला। मैं गाँव वाले को बुलाए, बहुत रद्दी है वो। फटाफट डाला है। ओ महंगू, महंगू। हाँ भैया। अरे हियाँ आवा यार। हाँ भैया, बोला। एक ही काम रहा यार तुहन से। हमसे कौन काम है यार तोहार? यह लेटर रघु के दे गया उन्हें। ई काम हमसे ना हो पाए भाई। अरे यार, कह दे कुछ खवाए पियाई देब तोहका। 2 मिनट काम आए, हो जी तुरंते। टेंशन चला ना ले। ठीक है, दे दे, हाँ? ठीक है। दोनों प्राणी आए बहुत ऐंठत रहे ना, अब पता लागे कि परेशान रहबे। काती भौजी, भैया कहाँ बाटेन? भैया तो बकरी बान्हे गएन, अबे लौटबे ना भएन, कतो चला गए होइहें। का बा, का बतिया है? कुछ नहीं, ये पर्ची देख रहा है तनी हुई है। अच्छा, लावा दे, हमइन दइ देब ना उनका। ठीक है। प्रिय रघु जी, आज सब्जी बहुत सस्ती है। आज बाजार आओगे तो मैं तुम्हें गिफ्ट दूंगी। अरे राम रे, आपकी शुभचिंतक चमेली, I love you। आवे तो आज इनका हम हड्डी गुड्डी तोरिन तार डाइत है। बहुत ज्यादा इनसे हमार जिउ उबियाइ गया बाटे। जीजा, ओ जीजा। केस भैया, तू अचक्के में आइ गया? अरे जीजा बोलाए रहन फोन कई। अच्छा, हमका बतउबो ना भन तोरे भैया के बोलाए ही। कहाँ? हाँ। वो वहीं यहाँ, चला देखाई। या बाटन। कथा बिना बोलाए रहा जीजा? अरे का भा बतिया यार, बतउब्या? अरे यार, अब बोलाए यहाँ बतउबो न करब्या। का बात यह बतावा? ऐसे पूछा। का बात यह दीदी? का बात यह है ना, ल्या देखा, बतवइया त ना रहे तोसी, लेकिन जब ये बोलाए ले आ, त इनका अब आदत देख लिया। प्रिय रघु जी, आज सब्जी बहुत सस्ती है। आज बाजार आओगे तो मैं तुम्हें गिफ्ट दूंगी। आपकी शुभचिंतक चमेली, I love you। बतावा, अबे हालत पे इनका हम मारी ना त का करी, तुहिन बतावा। का हो जीजा, मतलब यह रहि गया है करे के अब तो का है? अरे यार, ये सब कुछ करे ना ही ना। अब मनई माला बाती से मुँह से बोलत यार, बता भाई, ये का मजाल है, मार सब फाड़ फूट ना यार। अरे तो इसे काम ही करता है यार, फाड़ फूट ना है। हम कहा तो ई तो कहा तो आप फारन फूरे यहाँ सही ढंग से मारे ना, ना गोड़ हाथ तोड़े गिरान तो है। बहन के टका यही बोलबे अब तू, हैं? फिर ज्यादा बोलता है, यो जान ले। अच्छा शांत रहा दीदी, पहले ही बतावा। हाँ। ई लेटर ये चमेलिए लाइक this तो का? नाहीं भैया, चमेली त ना लाई हूँ। तब के दिहिस? अरे वो नहीं, का कहत ही उनका, महंगू लाइक देहेन हमका। हमरे गाँव के एक जने हन महंगू। महंगू के आहो जीजा ई? अहन का अथी निहोरे के बेटवा। अरे निहोरे के बेटवा अहन तो फिर वो देहे यहाँ लेटर लाइक इनका। तो देहे यहाँ तो यार, हमरो पास शक काहे कर दिया यार। बतावा, कराही के पहने से मारत यहाँ कुल यार, देखा मुँह से। अरे तो हम कहा था, अबे हमका वैसे पता चली, तू ए जात हन भैया सब्जी खरीदे ना, सो 10 रुपया, 20 रुपया के सब्जी खरीदे तो ओका 100 रुपया दे के चला आई हैं। अबे देखो, बिकना लेके आया, पेट खरबोटे भी ना आया पूरा। अरे मरिहा ही ना यार, अब अभी कैसे मानी कि वो नहीं देहे यहाँ कि दूसर केउ देहे, हम कैसे मानी बतावा? अब यार बाजार यार जात भैया, मेहरारू बैठी यहाँ साग सब्जी ना ले, बोला ना तो कैसे न होए बतावा? अब ऐसे क्यों देते, झूठ विश्वास मान लेंगे यार ये। तो एक काम करा, चला बाजार नहीं चमेलिन से पूछी। आज बाजार न बा। आज बाजार न बा? महंगू से पूछ ले चल के, हमका महंगुआ लाइक देहन, बाजार ग रहा होइहैं, उनका दी होइहैं, तब लाइक देहन हमका। आज यार समझ में आ गया यार, तोरे बाबू हमका देखा है, तबे कहत रहे कि हमार बिटिया गाय है, आज हम जान लेन कैसन गाय है, मर के ही गाय रही एकदम यार। अब देखा यार जीजा, उल्टा सीधा ना बोला। उल्टा सीधा का यार, एका मतलब है यार, ऐसन फॉर्म मारे हमका यार। अरे तो हम कहा था, सामने पर जौन रखा बांस देखा था तू? आय? अरे दीदी, मारे के ना चाहिए, अब गलत मार दे यार, देखा इतना तेज मार दे यार कि यहाँ कुल करिया हो गया है। कराही के पहने से मारे हैं यार। हम कहा तो ये का जैसे ए हमका बोलाए ना, वैसे तुहिन बोलाए के दिखाई दे हो तू। अब का दिखाई दी भैया, अब एका देखे तो हमार तो खून ऐसे खौल गया बा। जैसे दोनों यार, हमरे बूढ़ा को दबा के रखा, जैसे ना हमका दबा के रखे चाहती। देख ला कितना एक्स्ट्रा बोलता है, देख ला इनका। अब देखा जीजा, उल्टा सीधा बोलता है, ज्यादा ही बता देते। अब वहीं जाब हम चला, अब वहीं लागिए मारे तोहका। अरे तो कंचन बा, हमारा कपड़ा के अगर सनक गया तो हाथ उठ गया, हम बर्दाश्त ना करबा हम। उठावा तू, हाथ उठावा, हम जात ही, उठावा। हम जात ही, देख ले, लड़ ले जा दोनों जने। हाँ, जा तू, जा तू, इनका हम अच्छा, समझा रुका रहा बा। नहीं उठावा हथवा। आज के बाद इस तरह हरकत करा जिन, बता दे तो हम बीसों रुपया सब्जी के देवा करब। आज के बाद बस एक्स्ट्रा पैसे 1 रुपया ना देब। अरे नहीं, 10-20 रुपया दे देवा करा, मान ल कतौ साइकिलिन पंचर होई गई तो का करिहें? अरे तो 20 रुपया हुए भाटा ढोड़ी पई, ओ, ढुपनी पई है। अरे यार, का भाटा खरीदे तू जात है? असल में उहे बैगनो ढेर लगाए होए खेतवा में ना, बैगनवा हर मोथा बजरिया के लाइके आवत है नी। हाँ, हाँ भाई, जहाँ 20 रुपया के 100 रुपया दे, तहाँ फ्री में दइन दे। चला अब ना मारब, लेकिन ई हरकत आपे सुधार ले बस तू। हम चलत ही फिर दीदी। चला ठीक है, वो हमरे भैया के बोलाए ले है, समझाओ बिना आपे गलती ना देखे। काहे ना बोलाए तोरे भैया का? फिर तउआबे हमका? ए, आइए बे, फिर तउआ यहाँ।